अरे अम्मा, हम गए न है अपने दोस्ते के बारात में यहाँ, जब रात का यहाँ, तो बतावा नहीं रहे तुमसे? हाँ, तो बताया तो रहा रे। अरे, तोरे दोस्ते के बियाह रहा कि तोरा बियाह रहा? अरे अम्मा, पूरी कहानी तो सुनो पहिले। हमार दोस्त सार इतना लालची निकरा कि पूछो ना, इतना दहेज मांगे, इतना दहेज मांगे, रिश्ता टूटे के नौबत ही आइ गए। और ई अनाथ लड़की है, इके ना महतारी है, बचपने में खतम होइ गए, ना तो इके बाप है, और इके कौनी तना चाचा चाची मिलके बियाह करत रहे गरीबी माफी का, तो दान दहेज वहू नहीं दइ पावत रहे, शादी एकदम टूटि गए। बारात वारात हमारे दोस्ते को वापस लौटि गए। तो हमरे आइ गए अम्मा दया, हम कहेन अनाथ है बिचारी, और रोए रही, घरी भर रोए रहे, परेशान, महतारी बाप है नहीं, कौनी तना चाचा पित्ती के मिलके बियाह कइ रहे, तो हम सोचेन ला हमहिन कइ लइए का, समझो भलाई का काम है तो है अम्मा, ई का सरड़ दियाबे तो अपन जौन है द्याखे सुने में ठीक है, काम धंधा तो सब कुछ करिन लिया, तो हम पूछा पछवारा, तो फिर हम वही लगे मांग में सेंदूर भरेन और जयमाल उतरवाए के हम लइके आन चली। यही का हम रखबे भंगिनी का, ई का हम रखबे? तो कैसे सोच लिहे कि कौनो बिटिया उठा के लइके चले आ, हम अपने घर में रख लियाबे? सासू अम्मा, हमका माफ कर दियो। नाही संगीता, तुम काहे माफी मांगतू? गलती हम करेन है, तो जौन है कि हमका सुनाई है अम्मा, इनके कौनो गलती नहीं संगीता के अम्मा हो। इनका ना जौन कहा हमका कहा। अरे अम्मा, रहे दिया, अनाथ जौन है कि रही हमें, अपन भैया बियाह कर लीस तो अच्छी बात है, कहू का अपन सहारा मिल गवा है, भगवान जौन है कि खुश होइहैं, अच्छी बात है ना। ये भी ते हेल्प होई जाए, एक दूसरे के सहारा मिल जाए तो मनई आजकल काहे का परेशान हुए। अब बेचारी के महतारी बाप नहीं ना। तो चुप रह रे, तोही का पता है तो का बोली रही, हैं? यही तना कहू का ना जाति जानी ना बिरादरी जानी सी, हैं? केहू का उठा के ले आवा। अरे अम्मा, अब माफ कर दे, अब जनतुए बियाह तो कहूँ ना कहूँ तो ढूंढतिन रही ना लड़की कहिया करे कहिया, तो अपन कर ही लीना है, का होइगा, इमा कौनो कमी है थोड़े? अपनिन जाति बिरादरी के आए अम्मा, हमार दोस्त अपनिन बिरादरी के तो आए, जनतू तो है वही का रजुआ कहिया। तो हम नहीं जानी कौन जात बिरादरी के, कौन जात बिरादरी के नहीं आए, समझ गए? लेकिन इका हमरे घर में कुल अच्छा नहीं कहिया, इका प्रवेश नहीं करे, बताई दीना तो इका। हाँ। सासू अम्मा, माफ कर दियो हमका। ए अम्मा, माफ कर दियो, इके गलती नहीं ना, हमारी गलती है, तुम्हरे बेटवा का गलती है। एक बार इका आजमाए तो द्याखो, काम धंधा इका द्याखो, और गुण सहूर द्याखो, तुम्हार सेवा करी अम्मा। काहे कहीं आखिर कौनो न कौनो तो बिटिया लउबे करतू ई घर में बेही के हमका खातिर, तो कम से कम इहाँ ही आइ गए, देख लियो गुण सहूर सब चीज। अब ये अम्मा जाओ, जा जौन है कि गृह प्रवेश करवाई दियो। तुम रुके रहा भैया, हम लइके आई थे थरिया वरिया आरती के सजाए के, तब भौजी कहिया घर प्रवेश करवाओ। खबरदार तो अगर गए आरती थरिया वरिया लावे, तब तो का नहीं बताऊँ भाई अच्छे से, समझ गई है? तो ज्यादा ना अपन दिमाग ना लड़ावा कर रही है। काहे का अम्मा? आखिर कौनो न कौनो तो बिटिया ई घर में उबई करते बेही के, तो यहाँ समझाओ आई है, तो का हर्जा होई गए? हैं? अपने जाति बिरादरी का आया ठीक तो है, अपन तुमका तो खुश हुए के चाहिए, तुम्हारा रुपया बचा दिया है खातिर, बढ़िया है भौजी, बढ़िया नीक आई गई, कम कमी, हम तो जाई जा आरती थरिया लावे, आरती करावे, तुमका नहीं करे तो ना करो, हम गृह प्रवेश करवाई ले अब। जा, जौन मन हुआ जौन करो, जौनी तना तोर भैया ले आवा है बिना पूछे जांचे, वही तना जो करे ना तो सोचे ना तो तोहिका हम काट डारब। इका देखी तो इका को राखी ले का सके रहत है, देख लई तबे ना हम जाई जाए अपने जौन है कि भैया भौजी का बुलावे, वही उपाय करी है अब। हे भौजी, हे भैया, तुम पच्चे 2 मिनट रुका, अबे हम आई थे, ठीक है? गृह प्रवेश जब तक ना कराई देब, जब तक अंदर ना आयो। अम्मा की बातन में ना जाओ। अब अम्मा तो अचानक बियाह लाए तो नाराज हुए तो बनता ही है, बाकी एक न एक दिन मानिन जाई। संगीता, ओ संगीता। हाँ बोलो। हमका तो बड़ा दुख तकलीफ होई रही, सासू अम्मा के मने न भावे न। अब मजबूरी में तुम तो शादी कई ली हो, लेकिन सासू अम्मा हमका का अपनइहैं? अरे टेंशन ना लिया यार, धीरा धीरा हम दोनों जने मिलके कोशिश करा जाई, मनावे दनावे, काहे ना अपनइहैं। भैया भौजी खड़े रहा, हम आरती कर दई। ओम जय भौजी रानी, हमरी जय भौजी रानी, सबके तुम ही स्यावा कर्यो भौजी रानी। ओम जय भौजी रानी, हम तुम्हारी हवन ननद सासु अंदर रानी। ओम जय भौजी रानी, ओम जय भैया राजा। आ भौजी, गृह प्रवेश कर लिया, आरती कर ली ना, आ। ओ बल्ले बल्ले, ओ बल्ले बल्ले, ओ सवा सवा, हमरे भौजी भैया आए हैं, बल्ले बल्ले। अच्छा चलो बहिनी, अब डांस ना कर मारे खुशी के, चलो अंदर भीतरे ले चल अपनी भौजी का। चलो भौजी, आ जा हमरे साथे। चलो भौजी, आगे आगे हम चली था, आ जाओ। चलो संगीता, ये हमारी बहिनी आई ही, आ भीतरे, अब सोच शंका ना करो, कम से कम केहू तो है घर में पसंद करे वाला तुमका। हाँ जी, ननद रानी बढ़िया है, सास रानी बढ़िया, सास रानी का गुस्सा जायज है। अचानक बियाह कर ली हो, हमका ले आए हो तो गुस्सा तो करबई करी है। चलो कोनो बात नहीं ना, मनउब हमा काम कोशिश करब। अरे आइ गए भौजी, तुम तुमहिन का तनी दियार से हम बनाइत रहेन। अरे नंदरानी आवे त परबई करी, अचनके फोन करिहौ तौ। तोहरे भैया नहीं आ पाए, वे खेतन मा पानी लगाए। हम कहेन जाई दौरी के हमहिन देखी का हाल समाचार है, काहे खातिर इतना परेशान हो। अच्छा बैग उतारी लई त बातचीत करा जाए फिर। आ भौजी, आ खटिया बैठी तो बताई। का होइगा नंदरानी, काहे क मारी अगुताए के बोलाए लिहा, हल्दी आओ, हल्दी आओ? कजलिया के कहूँ बियाह वियाह तय भवा का? अरे बियाह का, कजलिया सब आदमी न करे, पहिले बेटौना बड़ाई कि नाई, तोहूँ भौजी जौना तरी जो बतलात ही। त का भवा नंदरानी, कहूँ मिली लड़की जौन है कि बनवारी खातिर? अरे का बताई तुमसे भौजी, बहुरिया तो पहिले न पतोहिया आए के हमरे घरे बैठी गे कुलच्छन। अरे ई का कहतु है नंदरानी, बियाह कर लिया, हमका पंचन क नेवता नहीं दिया मइके से कि पेरी वेरी लइके आई त। अरे भौजी, बियाह नहीं करेन, बिना बियाहे न का आए गए, जबै त तुमका पच्चे को बलाएन है, या कुलच्छन का कैसे घर से भगाई, जबरदस्ती गृह प्रवेश हमार बिटिया कजलिया कराए लिहिस घर के अंदर। दोस्त के बियाहे मइहाँ कइके दोष दान दहेज में नौटंकी करिस, बरात आई लौटी, हमारे दया भाव मइहाँ ई जौन है बियाह कर लिहिस। वही बिटिया के साथे बतावत कि वह अनाथ रही, बिना महतारी बाप के रही। अरे नंदरानी, अनाथ रही त का कहू कहिया उठाए लइहैं, बढ़िया धूमधाम से बियाह करा जात है, आय? त बनवारीवा कहिया ऐसे न उठाए लावा, ऐसे कैसे उठाए लावा? सारी अरमानन पहिया पानी फेर दिस हमरिया पंचन के। सोचे रहे कि चलो जौन है कि बनवारी बेटवा का बियाह होई त पेरी धोती लइके जाबे, अपनी नंद खातिन पायल बनवउबे, आ शेरवानी सूट बनवउबे अपनी जौन है भांजे खातिन, त सारी अरमानन पर पानी फेर दिस है जगाड़ा। का बताई भौजी, एहे खातिर त हम परेशान हन। वह कुलच्छनीवा आई है, वह घर मा घुस गए, प्रवेश कर लिहिस, हमरे बेटवा का एकदम कब्जे मा कर लिहिस, समझो कब्जे मा। हे भौजी, तुम टेंशन काहे लेतु? खाना बनाओ, हम जौन है कि बेल दई, तुम सेंक लिया रोटी, दाल भात एक कइती चढ़ा, और लइके जौन है परस के, जौन है चली, दई चले, जौन है खवाई चले अम्मा कहिया। आ तुम्हरे हाथे के बनावा खइहैं त खुश होइ जइहैं। हे नंदरानी, तुमका का लागत कि सासू अम्मा हमरे हाथे के बनावा खाई लिया है? जब अतनी नफरत करती हैं, हमका जौन है कि देखा नहीं चाहती हैं, तो कैसे हमरे हाथे के बनावा खाना खइहैं? अरे कोशिश करब, अपन काम है भौजी। अब जौन है तुम्हारी कौनो गलती थोड़े, भैया बियाह करिन है मजबूरी समझ के, तो अब इमा तुम्हारी कौन गलती है? बस अच्छे से रहो, घर दुआर संभारो, अम्मा एक न एक दिन जरूर अपनी जौन होइ जइहैं तुम्हारी कहती। अब माई आई है ना, उनके बात ना सुनियो, उल्टा सीधा कहिहैं, वो बहुत परपंचनी भड़कावे के बहुत कोशिश करिहैं, ठीक है ना, उनके बात सुनियो ना। ठीक है नंदरानी, एक तुमहिन त हा जौन समझतु ई घर मा। चल हमार नंद कम से कम हमार साथ तो दियात है। अरे भौजी, साथ काहे ना द्यावे, इतनी प्यारी हो, इतनी गुल्लू मटोली सी हो, बहुत अच्छी सुंदरी लगत हो तुम हमका। अब नंदरानी तुम कहि दियो तो समझो, इतना तुम्हरे भैया कहत कि बहुत सुंदरी लगत हो संगीता तुम। का ये कजलिया अपने भौजी के साथे बतलाए रही, खाना बनवाए रही? हाँ भैया, आखिर हम नंद आहिन, हम ना बनवाबे तो को बनवाई भौजी के साथे खाना है? सही में कजलिया, तोय हमारी बहिन समझो, तोय साथ दिहे। अम्मा तो जनतुए कहीं भी भड़की भड़की फिर रही, अब माई आ गए तो माई वही के साथे भड़की भड़की फिर रही। बस तोहरे एक आस ही घर मा तोरी भौजी का। अरे टेंशन ना लियो भैया, जौन है कि इमा कौनो तुम्हारी गलती नहीं ना, आखिर सिचुएशन का देख के तुम बियाह कइ लिहो। भगवान समझो एक तरीके से तुमसे पुण्य का काम करवाइन है। ई चीज अम्मा का माई हुनका समझे के चाहिए, लेकिन अब का बतावे, गांव समाज मइहाँ केहू कहू के हेल्प करे, कौनो न कौनो तरीके से मदद कर दिहो, पुण्य का काम करियो, एक अनाथ लड़की कइहाँ समझो आश्रय दिहो, तो पुण्य का काम अब है। लेकिन अब गांव समाज मइहाँ ई सब नहीं देखा जाती, तो देखत कि बियाह नहीं करिन, ऐसे ले आए, उल्टा सीधा मनई सोच है सब। तुम्हरी भौजी में कौनो कमी नहीं ना, देखो खाना पीना बनाई, देखेउ आज जौन है सब काम धंधा इसे कराओ, का हम मना थोड़े करी? अरे मना काहे करबे, अब घर दुआर हमार है, सब चीज संभरबे, कौनो काम धंधा मइहाँ आप लोग देखे हम पीछे नहीं हटी, सब काम धंधा करी, कटवही लगवही निरवही, गोबर करकट, भैंसी हरहा, घर के चौका बर्तन सब कुछ करबे, आप लोग टेंशन ना लियो, पूरा काम हम संभाल ल्याबे। बस भौजी, अउ का चाहिए हमें घर मा? इहाँ तो चाहिए हमका पंचन कइहाँ। हमार महतारी समझत नहीं, एक न एक दिन समझिन जाई। हमार महतारी अपने मइके वाले कहे में ज्यादा, हमरे माई हुनके, नानी हुनके कहे में ज्यादा परी है। नंदरानी जौन है कि खाना चुरी गवा है, रोटी सेंक ले, चलो दे आई चले अम्मा हुनका। हाँ भौजी, रोटी सेंक लियो, फिर दे आई चला, फिर बाद में हमहू पंचे खाई लीन जाई। चलो अच्छा बहिनी, हम जाई तो पहिले अम्मा हुनका, माई हुनका खवाई दिस, तो फिर हम कल इसका मरम परस के। हाँ ठीक है भैया, तुम कुछ बोलियो ना, अम्मा चाहे जौन सुनावे, माई चाहे जौन सुनावे, अब सुन लियो, बस बोलियो ना, धीरे धीरे एक ना एक दिन सब ठीक ही हो जाई। अरे दादा दादा, तो माई आए के बवाल फैलाए रही। माई गोड़ धरी। गोड़ धरी के नाना हैजा कटाऊ, ई का करिके बैठे हुआ है? इज्जत बेइज्जती का तुम्हारे कौनो ख्याल है कि नहीं ख्याल है? गांव समाज में मनई का कही? सारे हमारी अरमानन पर पानी फेर दिहा, सोचा रहा कि कम से कम हमरे भांजे का बियाह होई, शेरवानी कुर्ता लइके जाब, जूता मोजा लइके जाब, जामा लइके जाब, टोपी लइके जाब, बढ़िया बैंजो से बारात लइके जाब, पेरी लइके जाब, अपनी ननद का पायल छागल लइके जाब, पेरी पूरे गांव भरे में घुमौबे, डांस करबे, सब कुछ पूरे अनमानन पहि झगड़ो पानी फेर दिया। अब जौन जौन सुनावे को सुनाई लियो माई, अब का करी? आप लोग समझे कोशिश ही नहीं करतू तो का बताई? हई झगड़ो समझे कोशिश हम करी के समझे कोशिश तोहिका करे के जरूरत रही, हैं? ई काम करे से पहिले एक बार नहीं सोचे रहे कि ऐसन बियाह करे लई तो मनई थू थू करिहैं गांव समाज मा। सासू अम्मा, माई, खाना लियो बनाए, खाए लियो। कुलच्छनी, तोरी हिम्मत कैसे परि के खाना लाए के बनाए के हमका खवावे कहीं, हाँ? हैं? चली जा हमरे नजरन के सामने से, नहीं तो का हम बतउबे कुलच्छनी कहूँ का। खाना बनाए के लेके आई हमका पंचन का खाए खातिन। तोरे हाथे के छुआ को खाई है? ई बता पहिले हमका। हे माई, हमका माफ कर दिया। अब बताओ, इतनी मेहनत से खाना बनाए ना, इमा खाना के कौन अपमान करे का अन्नु आए। चलो, हमका चाहे जौन सुनाई ले, खाना तो कम से कम खाई लिए, एक बार खाए के तो देखा हमरे हाथे का। सासू अम्मा, दुई बात चाहे तो हम सुनाई लिए, लेकिन खाना खाए का दिया, कौनो कमी गड़बड़ी हुए तो बतायो। कमी गड़बड़ी? तोरे हाथे का मसरंगी मिली जाए तो हम ना खाई, थू थू कर देई। ई माई ना ज्यादा ही ओवर एक्टिंग करती हैं। ई अम्मा का जनी काहे कइका हैजा काटिन माई का यहाँ बोलाई ली सी यहाँ। अपनी अपनी पतवाहन का यहाँ नहीं समारा समारी जा, जौन चार चार पतवाह रोजे कुगरिया बिलरिया के तरह लड़ा करती, झोटनिया करा करती। हमारी भौजी का यहाँ सुनावे। ए माई, ज्यादा नौटंकी ना करो, हमरे घर के बीच में तुमका ज्यादा दखल अंदाजी करे के जरूरत नहीं, समझ गए? अपनी अपनी पतवाहन का यहाँ संभारा जाए। देख लियो, देख लियो नंदरानी कैसे कजलिया हमका बोली रही। हे कजलिया, तो चुप्पे रहो, मुंह बंद करे रहो, नहीं मैं जौन थप्पड़ लगउबे ना कि यही ठाई झमरियाई जइहै। ई हमार बड़ेन का मामिला है, समझ गई? ऐसे कहू कहू को उठा के लइके चलाई के अपनाई लई। यहाँ से भाग जा, ज्यादा अपनी औजी भौजी का कईतीदारी ना करो। आ जौनी तना तोर भैया करिस है, वही तना तो करे का सोचे ना। हे माई, हे सासू अम्मा, हाथ जोड़ के रिक्वेस्ट करी थे, चलो पतवाह ना मानो, मेहमान ही समझ के कुछ दिन रखी के तो देखा हमका। सोच लियो कि मेहमान आया हुआ, कुछ दिन हमरे घर मा रही रहा, काम धंधा करे दियो, हमरे हाथे के बनावा खाए लियो कुछ दिन तक का। अगर ना तुम्हरे मने भउबे, 10-15 दिन के हमका मोहलत दियो। अगर ना तुम्हरे समझ में आई तो हम कहूँ न कहूँ चली जाबे, ना रहबे ई घर मा। ठीक है, तोहिका मेहमान ही समझ के हम रखी रहे ना। अब 15 दिन बाद ही हमरे घर से निकासी तोरी होइ जाई, समझ लिहिसु। मेहमान ज्यादा दिन घर मा टिकत नहीं, यह बात याद रखिसु। अच्छा सासू अम्मा, मेहमान ही समझ के ही खाना खाए लियो, समझ लियो कि आपका कौनो मेहमान बनाई से, ना पतोहिया समझ के खाओ। ला, ला तोर खाना, अच्छा मेहमान ही समझ के खाई, खाए के देखी तो तोर खाना कई बिद का है। हले सासू अम्मा, माई खाई लियो। हाँ, खाना तो ठीक है बनाई, खाने में कौनो कमी नहीं ना। ठीक है, खाना में कौनो कमी नहीं, लेकिन याद रखिस, 15 दिन की बाद ही तोर बैग ड्यारा डम्मारा उठी के हियाँ से निकरे के चाहिए। हम दूसर लड़की अपने बेटवा खातिर लगाए रहन बनवारी खातिर, हम बियाह करबै, समझ गई है? ठीक है माई, ए जी टेंशन ना लियो, 15 दिन की खातिर कम से कम काम धंधा करे खातिर इजाजत तो मिली गई, कम से कम बर्तन चौका करबै, काम धंधा करबै, खाना बनउबै, सब काम करबै। का पता सासू अम्मा माई होरी पिघलिन जाए, अब बाद में तो फिर करबै करब, लेकिन 15 दिन की खातिर इजाजत तो दिही नी। चला भौजी, तोहू खाना खाए लियो, चला हमहू खाए ले, चला भैया, चला तोहू खाए लियो, चला टेंशन ना लियो, 15 दिन में बहुत कुछ होइ जात है, इंसान बदल जाई काहे ना। वैसे नंदरानी, ई खाना वाना तो खाए ठीक है बनाइस, अब 15 दिन के मोहलत दिहे तो और काम धंधा करी करवाए के देखी ले, मने भावे तो भावे, नहीं तो भगाए का। अरे भौजी, मने का भावे, मने भावे चाहे ना भावे, भगाई देबे का, दूसर लड़की तुम लगवाओ कहूँ रिश्तेदारी में ही, हम एक 15 दिन के अंदर एक बियाह तय करके हम दूसर कराई दे, एके निकासी दूसर दुल्हन के गृह प्रवेश। हाँ, ताकि जब दुल्हन दूसरी आई जाई या निखर जाई तो वो भूली जाई हमारे बेटवा, वही के शंका सोच में ना रही। फिर धंधा करे चाहे अच्छा ना करे, चाहे खाना बनावे खाए, इनसे हमसे का मतलब। गांव समाज में नाक लिहाज बहुत बड़ी चीज है। ई लगे तुम बातचीत करब शुरू कर दिया, अब हमका फटाफट शादी चट्ट मंगनी पट्ट बियाह करे के समझ लियो। अरे नंदरानी, तुम टेंशन ना लियो, हमरे मइके मइहाँ एक टॉप के लड़की है, हमरे नजर मइहाँ, हमार भतीजी लागे, वही कहिया बोलवाई और वही के साथे बियाह करवाई दई। ठीक है भौजी, ज्यादा सोचा विचारा ना फिर। चला सबेरे भवा उठ के झाड़ू बहारू हाली हाली से कर ले, अब भैंसी उनका चारा पानी कर दे, फिर नहाए धोए के पूजा पाठ करके अपन खाना दाना बनाई। हमने आंगन नहीं बुहारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। अरे भौजी, बड़ी जल्दी उठी गई, हम तो सोते ही रह गए ना। अरे नंदरानी, हम कहन कौनो बात नहीं, अब हम आ गए तो हम अपनी नंदरानी का यहाँ उठौबे? अपन हम कहन बहारी बटुआ, अपन चौका बासन करिके, भैंसिन का हरहन का चारा पानी करिके, अपन पूजा पाठ करिके, नहाई धोई, नाश्ता पानी बनाई। ला भौजी बढ़नी, हम बटोर डारी, आ तुम जा अपन नहा धो जा, हम चारा पानी सब कर ल्याबे। बाहर के काम तुमका अबे कौनो करे के जरूरत नहीं ना, हम सब कर ल्याबे नई नवेली हुई घर की। हाँ, और जौन है कि भीतरे काम तुम नाश्ता वास्ता के तैयारी करा जाए, जा। अरे नाही नंदरानी, अब हम आए गए भौजी के रहते नंद करी काम, अच्छा नहीं लागत है। अब हम सब कर ल्याबे कुल, तुम टेंशन ना लियो, खाली बैठ के देखत रहो बस ही। हम सब जौन है कि चारो पानी कर लिया, चौका बासन कर लिया, नाश्ता पानी बनाई दिया, सब काम कर लिया। तुमका कुछ करे के जरूरत नहीं ना, तुम अपने कॉलेज के पढ़ाई वढ़ाई करो खाली बस। अरे वाह भौजी, हम इही बीत के मिले के चाहत रही हमका, इही बीत के सोचित रहन कि हमारे भैया का बियाह हुए तो इही बीत के भौजी आवे। समझ भौजी, हमारे मन के मुराद ही पूरी होई गई। अजी सुनती हो तुम लोग? तुम के आए बहिनी? इनका हम बुलावा है, ई आही स्वाति, ई हमरे बनवारी के दुलहिन बनी है। ई का कहा तू माई? हाँ, हाँ, सही न कहन रे कजलिया, ई तोहार भौजी बनी है, देख नहीं रे, टॉप के लड़की ढूंढ के लान अपने बनवारी खातिर। यह है हमारी जौन है पतोह बने वाली लड़की। ये पतोह बने वाली लड़की देखात है, सकल न सूरत, न तो पहिरे ओढ़े का ढंग देख लियो का पहिर के आई। तो ज्यादा कानून ना कर रे कजलिया, 15 दिन के मोहलत दी ना, ये कुल अच्छा नहीं कही। 15 दिन के अंदर अंदर जौन करे को कर धर लिए, वही की बात निकल जाई घर से। हम अपनी जौन है कि स्वाति के शादी ये 15 दिन के अंदर, अब दोनों जनन का परीक्षा होई। यहाँ रही घर मा, हमार स्वाति रही घर मा, इसे पता चली ना कि कौन कतना अच्छा है। हमार स्वाति बहुत अच्छी है, देख लिहो भाई, 15 दिन के अंदर ना बनवारी वही के साथे शादी के लिए मानी जाए तब। अच्छा, ई कुल लछनिया के साथे बियाह के लिए मनी हमार भैया? वो तो देखिन लिया भाई हम, इनके रूप रंग पहिनावे ओढ़ावा से पता चल रहा है कितने अच्छे संस्कार वाली हैं। ए भौजी, तुमका ज्यादा परेशान हुआ की जरूरत नहीं, तुम चलो यहाँ से, अपन नाश्ता पानी बनाओ, चलो अपन काम धंधा करो, इनके बातें सुने कोनो जरूरत नहीं है। आ हमार स्वातिया, ई घर मा तुमका स्वागत है। यही घर मा बियाह होई तुम्हार, 15 दिन अब रहो, अपन सब काम धंधा करवाओ, खाना पीना बनवाओ, देवाई थे, सब बनाए के द्याबई करिहैं। आओ बैठो अंदर भीतरे। अरे बुआ, हमार कपड़ा उपड़ा रखवाई दिए चले, जहाँ रखवावे को अटैची लेके, और फिर जौन है कि बैठी चले अपन नाश्ता पानी करी चले। ला बिटिया, ला हम कपड़ा उपड़ा रखवा। तोरी बुआ है, टेंशन लिए तोका कौनो जरूरत नहीं। तोरी बुआ जौने घरन मा बियाह कराई रही समझ ले, तोर एकदम जीवन खुशी से भरी उठी। हाँ, 10 बीघा खेती हमरे हियाँ, हमरे जौन है नंद का। अकेल लड़का आराम से रहिस, मौज रानी बन के रहिस। हम जानी थ हमार बुआ हमारी खातिर अच्छाइन चाही, तबहिन त हमार पापा मम्मी कहिन कि बुआ बुलाए रही, और जाओ, पापा बाहर तक का छाड़ के लौट गए। आओ बिटिया आओ, रिश्तेदारी मा बियाह होइ जाई तो और बढ़िया रही, जाना परिचय का। लेकिन बिटिया थोड़ा सूट सलवार पहिरा करो, ई बंडी पैजामी ना पहिरा करो, ई थोड़ा गाँव समाज मा हमरे हियाँ नहीं चलता है। अरे नंदरानी, तुम टेंशन ना लियो, हियाँ जस कहबे वस करी हमारी भांजी। चलो चलो ठीक है सासू मम्मी, जब आप कह रही तो हम आज से ना पहिनबे, सूट सलवार पहिरबे, ठीक है? ठीक है बिटिया रानी, आ भीतर कहीं। हाँ अब। हले पानी पी लियो, आज से हमहिन तुमका चारा पानी करबे, हमहिन तुम्हारी मलकिनी आहिन, ठीक है? हम समझे तुम्हारी सहेली आहिन। हले पी लियो पानी। अरे भौजी, ई पानी वानी के चक्कर में ना पड़ो, इका हम पियाई देबे। चलो जल्दी से फटाफट नाश्ता बनाओ चले कुछ अच्छा सा, हाँ सबका खवाओ चले। अरे नंदरानी, हम पियाए के बस तैयार होई रहन, फटाफट नहाए के नाश्ता बनान दिया रहे नहीं, बताओ का बनाई नाश्ता में? का सासू अम्मा के पसंद है, सबसे पहले ई बताओ उनकी मनपसंद का बनाई। अरे भौजी, अम्मा कहिया तो चाह पकौड़ी सुबेरे सुबेरे मिल जाए तो एकदम मन उनका खुश हो जात है। बस ई तो मिनटम बन जाई। चलो नंदरानी, हम बनाई थे, आओ। चलो आ जाओ, बिलरीवा जौन एक कुकरीवा हमरे घर मा आई है, नहीं तो वह दिल जीत लई हमरे भैया कहिया। अरे नाही, तुम्हरे भैया तो खैर हमें विश्वास है, भैया तुम्हरे इबित के नहीं ना, अब हमका दिल से अपनाइन है। बस सासू अम्मा माई कहिया थोड़ा वो लागत है डर की असना हुआ जबरदस्ती बियाह कराई दिए, बस उन्हीं का डर लागत हमका। आप टेंशन ना लियो, तुम नाश्ता पानी बनाए के खवाओ चले सबका। अरे बनवारी बेटवा, हमारी भांजी ना बहुत अच्छी, बहुत अच्छे से तोर घर दुआर संभारी। अब देख नाश्ता बनावा गए, देख अच्छा सा नाश्ता बनाए के तोहका लेके आई। यही बिटिया के साथे तोर शादी करउबे, जान लिहे, ठीक है ना? अरे माई तो हमरे पीछे न पड़ गई आए, का जनी अम्मा काहे इनका बोलाए लिहिनी। हाँ बेटवा, ये हमरे घर के लिए एकदम परफेक्ट लड़की है। अब देखी नाश्ता बनाए के काल आवत है, और दोनों नाश्ता बनावे में जुटी हैं। अरे नंदरानी, तुम टेंशन ना लिया, देखे अबे कत्ता बढ़िया नाश्ता बनाए के लाई, एकदम तुम्हारा मन खुश हो जाई। ए जी, देखा हमका देख के कत्ता हंसे लाग, मुस्कुराए लागी। हम आहिन स्वाति, हम आहिन तुम्हारी बीबी बने वाली है ना। माफ करे, हम तुमका देख के नहीं मुस्कुराए रहन, हंसी रहन, हम अपनी दुल्हन का देख के मुस्कुराए रहन। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं। लिया हमरे हाथे को बनावा, सब जने नाश्ता करो। देखो, इम चम्मच लगा के लाए हैं, चाउमीन बना के लाए हैं, चाउमीन आप लोगन के लिए, ही प्लेट में सब जने खा के देखो। चाउमीन, ला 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 बिटिया, चाउमीन, जौन है कि अपने नंदरानी खवाई। माफ कर दिया भौजी, हमका ये सब चाउमीन वाउमीन केचुआ के तरह हमका नहीं पसंद है। हमका ये सब मैगी चाउमीन ये सब हम नहीं खाइत, हमका अच्छा ही नहीं लागत शुरुआत से। हे अम्मा, टेंशन ना लियो, हमारी भौजी नहाए धोए के सबेरन से उठी, गोबर करिस, कंडा सब कुछ करिके, चौका बासन बहार बटोर सब कुछ करिके, फिर नहाए धोए के चाह पकौड़ी बनाए के लाई तुम्हारी ताई, जौन तुम्हारा फेवरेट है एकदम पियाजी पकौड़ी। हाँ, अब पतवाह नहीं समझी त मेहमान समझ के त खाइन सकित है। पकौड़ी त हमार बहुत फेवरेट है भाई भौजी, हम त पकौड़ी न खाब, चाह खाबे। ई चाउमीन वाउमीन हमरे बस का नहीं ना। ला जौन है कि पकौड़ी दइ दे, हमका चाह दइ दे। ए नंदरानी, ई मेहमान का दर्जा दिहा कि तुम सीधा पतवाह का दर्जा दइ दिहा? अरे भौजी, पतवाह हतवाह का दर्जा हम कुछ नहीं दीना, लेकिन हमका ई चाउमीन, मैगी, ई सब हमका पसंद नहीं ना। आओ, माफ करियो, जौन है कि भौजी, ई जौन बिटिया है, जौन है स्वाति है, तब ठीक बढ़िया ही है, पढ़ी लिखी है, लेकिन ई नहाए वहाए के खाना नहीं बनाइस। अउ तै कहिया ऐसन बनाए लीस, देख लियो, हम इसे कहबो भई ना कि बंडी वंडी, जौन है कि ई पैजामी उजामी ना पहिरो, सलवार सूट पहिर लियो, हमका मने नहीं भावत, तो ई नहाए के खाना नहीं बनाइस, इससे साफे पता चलत है। हमार पतवा तो, अरे मने पतवा नहीं, मेहमान ही समझो वही का। सबेरन से गोबर करकट करत हम देखी थे, सब काम करी रही, और नहाए धोए के बढ़िया अच्छे से साफ सुथरा से चाह पकौड़ी बनाए के लाई। तो जौन सच्चाई है वो तो है ही, बाकी तो आगे का देखा जाई। हम इतनी मेहनत से चाउमीन बनाए के लाए, हमारी चाउमीन के ना कदरी करी रही सब जनी। माफ कर दिया बिटिया, हमका चाउमीन नहीं पसंद है। ए बनवारी जी, तुम तो खाई लियो कम से कम। हे बिटिया, बियाह करे त हमरे बेटवा का नाव न लियो, ई तुम्हें हुए वाले पति बनिहैं, इनका नाव ले रही हो तुम। जौन जैके साथे बियाह करके लाए हैं संगीता के साथे, वो तो नाम आज तक का नहीं लिहिस। अब नंदरानी कहिया हमरे भांजी के ऊपर सब जौन गलतियां नजर आए रही। का जानी ये बिहंगिन कौन जादू डारी है। माफ करी स्वाति, हमहू कहिया, आप कहिया बेइज्जती करे की इरादा हमका बिल्कुल नहीं, लेकिन ई चाउमीन मैगी हमका नहीं खाए का, हमका पकौड़ी चाहे खाए का, अपनी दुलहिन के हाथे का बना। वाह भैया, सुपर। ले रे बेटवा, यही मा से खा, तमाम तहाँ पकौड़ी। ए बुआ, हम जाई रहे, हमारे यहाँ कौनो काम ही नहीं ना। जब यहाँ हमारे सब जने अब इन्हें से बताओ, ये पहले दिन नाश्ता बनाए के दे रहन, कहू के नहीं घुसी रहा, तो यहाँ हमका पतवा जौने दिन बनी के अउबे, हमरे हाथे खाना ही पंचे खइहैं भला। हमका ई घर मा रहाइन का नहीं ना। चाउमीन मैगी तो हमार फेवरेट है, ईजा पिज्जा बर्गर तो ई सब हमार फेवरेट है। ई खाने नाश्ता हम यहाँ का करब रहा, हमका ई पकौड़ी पकौड़ा ई सब देसी नाश्ता नहीं पसंद है, आ ना तो हमका देसी स्टाइल मा रहब पसंद है, ना तो हमका सूट सलवार पसंद पहिरब, ना तो हमका साड़ी धोती लुगा पहिरब पसंद है। हम तो बियाहो करबे तो यहाँ चड्ढी बनियान लुंगा लुंगी पहिरबे, यहाँ पैंट टी शर्ट वाली। हे बिटिया स्वाति, तुम जातू है ना तो जा सकतू हमारे घर से। पहली बात तो हम तुमसे बियाहे ना करबे। जब तुमसे काल्हिन हम कहि दीन रहा, जब आई रहे कि जौन है कि ई बंडी बंडा ई जौन पहिने ई का ना पहिरो, सलवार सूट पहिर लियो, तो जब एक कहा तुम हमार नहीं मान्यो, अब आगे चल के कहतू बियाह करबे तो हम साड़ी लुगा ना पहिनबे, इहिम से तुम्हार संस्कार पता चल रहे हैं कतनी अच्छे हैं। हैं? हमका रखइन का नहीं तुमका, हमका बियाहे नहीं करे का अपने बेटवा के साथे तोहार। जाओ यहाँ से, तुम जा सकतू, ई बंडी बंडा पहिरा के हम पतवा ना बनौबे तुमका। हमका वह पतवा ठीक है जौन आई हमारे बेटवा का साथे। देख लिया भौजी, अम्मा मानिन गए आखिर। हाँ नंदरानी, हमार पंचन के कोशिश कामयाब होई गए। आज अब तो 15 दिन बितबो नहीं भई। ओ बल्ले बल्ले, हो सावा सावा। चल रे बिटिया, हमार पंचन के कौनो काम नहीं, नहीं है, चल। माफ करे नंदरानी, लेकिन आज की बाद से तुम्हारे घरे कबो उबो न करब हम। सासू अम्मा, हमका आशीर्वाद दे दियो, कम से कम आज तो असली पतवा अपन बनाए लिहो। हाँ पतोहिया, बिल्कुल आशीर्वाद देइत है, दिल से तोहिका अपनाई लीना। हमका ई बीत के बंडी बंडा पहिरे वाली ई बीत के बिटिया ना चाहिए, जौन पहले दिन से हमार कहा नहीं मान रही, तो जिंदगी भरी हमार कहा का मानी। तोहिन एक संस्कारी पतोहिया साबित भए, जौने दिन से यही काम धंधा कइ रही, घर द्वार संभारे, सबका ध्यान दियात है, कौनो कमी हमका तोरे अंदर नजर नहीं आई। गाँव समाज के कहे से का होत, जेका कहे के होए कहे दिए। आखिर हमार बेटवा समझो एक भलाइन का काम करिस, एक अनाथ बिटिया का अपने घर मा शरण दई के। धन्यवाद सासू अम्मा, हम जानित रहने एक न एक दिन अपने गुण संस्कारन से हम जरूर सासू अम्मा का दिल जीत लियाबे। बस आपका दिल जीत ली ना, सबको तो खुश है ये है। अब हमका कुछ ना चाहिए, बस समझो आप खुश हो तो हमहू खुश हैं।